हमहू चलबै, हमहू के लइ चलो। देखो मौसी जात ही तोरे साथे। ओ देखो कहाँ जात है रे लकड़सुम्हा उठाए लइ जाई तोका, भाग जा अम्मा लगे। जा बच्ची जा, भाग जा, भाग जा मौसी लगे, और नाहीं तो तोका वहीं पर लकड़सुम्हा उठाए लइ जाई। हमरे लोग जात बाटी सुई लगवावे डॉक्टर से, अब तोहरे कोच दी डॉक्टर सुइया। नाहीं बाबू, तब नाहीं जाब, सुई नाहीं कोचाई डॉक्टर से। मम्मी, हम जात हई नानी लगे, तू जा मौसी के लइके। नाहीं जाब बाबू। देखे पोहटी, अरे डॉक्टर का नाम ले लिहे कि सुई लगाई दी, बस भाग गए, नाहीं तो चलत चाहे जौन हुआ। अरे दीदी हो, देख गांधी पेड़वा तरा कैसे लोटत है, ई का होइगा दादा मन है? ये हाँ रे। ए दौड़ चल, दौड़ चल पोहटी, देखा जा का होइगा गन्हिया का। हाँ, ई तो पोहटी आवत में जो छल्ला का लइका है। माई रे, माई रे। या दीदी, ई तो डगर डगर करत रहा, हथवा गोड़वा झटके, भजर भजर बोले। ई का भैया काहे बेहोश होई गए? हाय रे बप्पाई। दीदी रे, हमें तो लागत है कोनो रोग है रे। रे बहिनी हो, कुल देखी के तो हमहू बौरान हई रे, कितने जोर हथवा गोड़वा ऐंठत रहा, तो कैसे शांत होई गए रे। हमें तो लागत है दीदी हथवा गोड़वा झटकत झटकत थकी गए। ये ता गन्हिया। हो देख रे दीदी, गान्ही क माई आवत ही हथवा में जूता लइके। ये हाँ रे, ये पोहिटी, अरे नाई जाने रे, हमें तो लागत है ई गन्हिया के मिर्गी आवत है रे। हाँ रे दीदी, सही कहे, गन्हिया मिर्गी आबो करत है। ये भले कहो तोरे बियाह का बातचीत नाई चला रे। गान्ही, या गान्ही, गान्ही, उठ रे गन्हिया, सूंघ जुतवा सूंघ, सूंघ बेहोश होई जाई, सूंघ ले जुतवा, जुतवा सूंघ रे, ए गन्हिया, जुतवा सूंघ, नकिया के लगाए है तोरे। अरे कहो काकी, मने तोहरे बेटउआ के मिर्गी आवत ह कहो। अरे तो का गोहार लगाए हो बहिनी, मिर्गी आवत ह तो का भय? तने पर सोचत रही कि तोहरे लड़को से हमार बियाह होई जा नहीं, ई तो कहो दादा हमार बियाहवा नहीं भय। अरे तो का भय, मिर्गी आवत है, ऐसे जूता सुंघाई दियल करे, होश होई जाई। हो ले न, कह सुनो। हाँ, खाना पानी नाई खइहैं, जूता सुंघिहैं। मने दुनिया भुखात है तो खाना पानी बनत है, खियावा करती, तोहरे लड़के के जूता सुंघाई दो, पेट भर जाई नहीं। नहीं बताओ, ई सहज है क्यों? ये पुहिटी, तब तो बड़ा आराम रही रे, ना खाना पानी बनावे पड़ी, ना कुछ, उठा के जूता सुंघाई दे। हाँ, मने सुनो, ई का कहत ही बड़की अम्मा, कहत ही कि जूता सुंघाई दियो, होश होई जाई। अबहीं तू अपने बेटवा के पीछे पीछे जूता लेके दौड़त ही, बियाह होई जाए तो हम दौड़ी। सुंघ ले, सुंघ ले लाला, या गान्ही, सुंघ ले जुतवा, सुरुक जोर से ससिया भर के। अहो, ई दादा बड़ा ही बिहा रहा। ए, हमरे बेटवा को उल्टा सीधा कहत हो। ओ देख रे दीदी, जब गए रहन इनके किहाँ इनसे भेटाए, नला पहिया इनका लड़िकवा जब नहात रहा, तब बहुत ये मीठ मीठ बोलत रही, जान परे कितनी सोझ ही आज देखो। तू मामा हम भैने महाराज, दुहाई हा, दुहाई हा। या पोहिटी, अरे कह दे तू मामा हम भैने महाराज, नहीं हमरो लोग के आवे लागी। ए हे, जान गई लेकिन केहू से कहो ना। सुंघ ले, सुंघ ले जुतवा बाऊ, होश होई जा जल्दी तोरे। सुंघ ले, सुंघ ले, ये गन्हिया, सुंघ ले रे बाऊ, ये देख तोका मिर्गी हवा कहत ही दुई जनी। सुंघ ले लाला, होश होई जाई तब हम करिखा लग जाई इनके लोग के। देख रे पोहिटी, का कहत ही काकी, कहत ही सुंघ ले लाला, जब होश होई जाई तो इनके लोग के मुंह में करिखा लाग जाई। हाँ, जान पर थोरो गो कहूँ हटी जाई। अच्छा भाग जो, तोहरे लोग खड़ी हो तब हमरे लड़के होश नहीं आवत है। ऊपर वाले तहार लाख लाख शुक्र है, ना गजबाय होई जात दादा। चल रे पोहिटी, भाग चल ऐसे। चलो दादा, हुई जान बचा तो लाखों पाए नहीं दीदी। हाँ तो है। अरे कहो बहिनी पुहिटा, हाल चाल? ठीक है हाल चाल भौजी, आओ बैठ जाओ, सुहताई लो तोहरे लोग। हे बहिनी पुहिटा, अरे तोहरे बारे में सुनेन है कि गनिया से तहार बियाह फिट हुई। हाँ भली भा, हम हुई है सुनेन है। के सुनाई सही हलिया तोहरे लोग का? अरे बहिनी हो, कोनो छिपावे वाली बात हुआ? बियाह तय हुई तो गाँव भर ना जानी है। अरे तो बातचीत चलत रहा, कहूँ तय थोड़ो ना भा है। हत्तेरी के बतियो चित नाई चला रहा बड़की भौजी, उहे तू भेटानी रहो तो हंसी मजाक में हमरे लोग कह दिया रहन। अबही ना तो उनका माई हमरे अम्मा लगे आइन, हमार अम्मा वनके लगे गई, एका तय तो हम थोड़ो ना कह जात है। अरे कहियो बियाहवा नीक है। दीदी जानत है, वही दिना जब हम गए रहन भेटाए गनी माई से, तो एक कनवा में बहुत फुसुर फुसुर करत रही गनिया के माई से, और गए रही चाह पत्ती आने। हम तो कही थे जे कमीशन काटत रहा हुआ गनी के माई से, तेही अपने नाते बाते बियाह कराए दे कोनो बिटिये जो हुआ। हे बहिनी, के कमीशन काटत है दादा? तू ही बड़की भौजी, अउरी के? वही दिना गान्ही के माई से कनवा में फुसुर फुसुर करत ही गए रही चाह पत्ती आने, तो गान्ही के माई कहत ही, "जा, जा, तहार घर नाई हुए, पल्लवा खोल के वहीं है लई लियो।" ए दादा, गान्ही का माई तो केहू का जहर देवे वाली नाई हुए। ई कैसे दादा बड़की जिज्जी से कह दी, "जा पल्लवा खोल के ले लो, तहार घर नाई हुए"? फुरे बहिनी, जहर देवे वाली नाई हुए वै। अब कैसे दादा बड़की जिज्जी से कह दी, "तहार घर नाई हुए हमार घर"? हाँ, झूठ कही तो कहो, हम तो दादा गए रहन गान्ही के माई से मिले, वहीं खड़ी रहन, गान्ही नहात रहे नला पहिया, और यह गए रही बड़की भौजी, चाहे पूछाओ। देख दीदी, देख, बोल नाई पाथी, नहीं कमीशन काटत रही हमार, बोराइबे रही बियाह करा के। का भा हो भौजी? हमें तो लागत है कोनो बात बगड़ के दादा, अब तो गान्ही माई से फायदा नहीं होई हमार। अरे बोला हो भौजी, का होई गए हो? नाव लेक परी है बड़की भौजी, अरे का होई गए? अरे का होई के का बहिनी, गरहन चाह पत्ती आने हम कहीं, हमरे ऊपर विश्वास है तब्बे तो कहीं जा पल्ला खोल के हमार लइ लो, हमार घरा का तहार घरा नाई होए। गरहन चाह पत्ती जतना लिया कर लइ लिहन, उनका पल्ला बंद कइ दिहन। हे बहिनी, दोनों जनी हमें सुनाओ ना, जे 16 देवखुर पूजे होई ना, तेही उनके घर का पतोह बन के जाई, इतना सुंदर गान्ही है। तनी गन्हिया के करतूतिया बताइ दे रे दीदी। तो बड़की भौजी कुल थहवा लगाए रही, थहवा नाई लगाए पाई, मने गन्हिया के मिर्गी आवत है, सोझे हम हुआ पोहिटी देखन बगियावा महिया लोटत रहा, भजर भजर बोला, जब लगा पहुंचा के तोहली भर में बेहोश होइ गया, ओकर माई लाई जूता सुंघाई, हमरे लोग के समनवा गान्ही के माई आई जूता नाकी के लगे हुरी दिही। हाँ, फुरे हो बहिनी, अरे दादा, अरे चाहे जवन किरिया खवाई लियो दादा, अरे दादा, ई हम नाई जानत रहन दादा कि ओकर ये मिर्गी आवत है गन्हिया के। चलो उठाओ गंगा, नाई जानत रहियो। रहे दे रे दीदी, जैसे हमरे लोग नाई जानत रहन, का पता इनहू ना जानत रही हुआ। अरे हमारे बहिनी जुगुर छल्लाई है, मरन सेज पर खड़ी है। फाट जाए धरती समाई जाई दादा, तनी कह नाई जानत रहन मने हम अभी बिटियावा का भराई दी त का बियाह कराई का, हम नाई जानत रहन दादा, मिर्गी सिर्गी आवत है गन्हिया के। अरे दादा, इतना कहा बिटियावा कहा भाग्य कि अपने आँखी देख ली, बची गए। हाँ, नाई तो खाना पानी दियो जगह जूता सुंघावती बेचारी। दुनिया खाना पानी अपने मर्द के देत है, ये जूता लेकर दौड़ती। जाओ भौजी, जान बचा तो लाखों पाई तो कहो, हमार बहिन इतनी सुंदर चिक्कन गोरहरी ओरहरी बा बेचारी, गजबे नरक होइ जाते कर। अब जिंदगी भर जूतवे सुंघाई तो ना। अच्छा बहिनी, हम यही लागे जाई था गान्ही के माई के लगे। अब्बा चली था उनका करनी बनाए दे, कह दे मने दादा तू कहत रही कि लगाओ बजाओ बियाहवा होई जा अपने लड़का का, आवे छिपाए रही हो। अबे छिपाए बैठी रही, सुंदर चिक्कन बिटिया पाई के केहू बिटिया नाई बोराई बहिनी हम। भौजी, हाँ, जाओ, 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 जाओ तो जरूर कहो, हमहू से कहे रही कि देखे, हल्ला वल्ला ना करे कि हमरे बेटवा के मिर्गी आवत है। अरे, काहे देवन है, ये कुल छिपावे वाली बात हुए, बड़ी होशियार हुआ बनत है, पर चली था। हाँ जीजी, चलो, हमरो लोग चली था। चलो जीजी, चलो, तीनों जनी चली। चलो। भौजी, जाओ, जाओ, तीनों जनी जाओ।